अपना तो सज बज लिहू जिज्जी, हमें ना कहू तंची तुहू सजला। जा बौराना, ऐसन ऐसन बात करत हो। ये तो ना कहत हो, लाओ जल्दी जल्दी बनाए लेई, चला कुछ काम कई जाए, आज दीपावली है। आज दीपावली है तो लोग का ना मन कहत बाटे जल्दी से बनाई, जल्दी से चली। अरे जिज्जी, मना तो कहत बाटे, कहे तो जल्दी से चला बनाओ ना, सज बज के तैयार होई। अरे तो यहीं लगाए हो तो हम का करी? अरे ललकियो ना सहरवावत बाटे, जल्दी जल्दी कई लिए ना, हाथों हाथ, हाथों हाथ सब जने कई ला और फुर्सत मिल जाए। अरे जिज्जी, हम तो सहरवाए नहीं, तोरे लोग ना करत है। जिज्जी, आज जानत हू, आज बुढ़ऊ बहुत सामान लइके आयन है, बहुत सामान बूढ़ा ताई। और जिज्जी, हम देखेन है, बूढ़ा लइके गइन, कमरवा में धरिन है। अरे जाए देव, तोहरे लोग दूसरे के सामान लखात हो, लावे देव बुढ़ऊ का जौन मन कहे लावे। ते का तोहरे लोग लखात हो बुढ़ऊ काव लाइन के काव लाइस। अरे जिज्जी, सही सही ललका जिज्जी सही कहत हैं जिज्जी। अरे नौलखा हार लइके आ हैं, इतना सुंदर बा, इतना गहना कपड़ा लइके आ हैं जिज्जी। बहुत बुढ़वा रुपया कमान रहा, बहुत हमरे सबका ताई कुछ ना लाए। का हो भौजी, अबहीं तीनों जनी इहे करत हो, ना बनाए पायु? इतना देर में बनाए बनाए तो लोग का फुर्सत लइ लेक रहन। और देखत हई, तीनों जनी धई के इहे मसक्का मारे हो, बतियाए बतियाए आराम आराम से बनावत हई। तोरे सभे चल परो मुँह उठाए उठाए, अपने घर दुआर बा ना, जब देखो तब पहुँची रहबू, जब देखो तब पहुँची रहबू, हरदम मुँह उठाए के ही तो पहुँची रहत हो। अपने घर दुआर के हुकबा के जा, अपने घरे दुआरे रहा। अरे हाँ दखिनहिया, सही कहत है, इन्हन तो मारे एकदम जान उबिवाए दे हैं, जान इन्हें के कौनो घर दुआर ना हो, अपने घरे रहें, कभो ना, यहीं देखत एकदम मारे रहत ही, राड़ बोए रहत हिन। हे चंपा बहिनी, कलिहे का बाबू लायन है अम्मा ताई कमाई के, का बुढ़ऊ लइके आयन है, बड़ा सामान देखे बैगुआ, बड़ा ओजन रहन है। अरे जा भौजी, तोहरे सब ऐसन बात करत हो, कुछ ना, कुछ ना लायन, कुछ ना। ये चुड़िया ला रहन जौन ये हम पहिने है और कुछ ना लइके आयन है, वैसे आए हैं। का चुड़िया निक्के बाटे, ये चुड़िया बाबू लइके आयन है कलिया, हम कहे लावा हम ही पहिन ली, हमरे चूड़ी ना रहा है। अरे बहुत निक्के बाटे, बहुत निक्के चंपा बहिनी, चुड़िया तोहार बहुत निक बाटे। ए बाबू इतना सुंदर सुंदर सामान लइके आए हैं और कहत है कि खाली चुड़िए लायन है। नाही भौजी, तोरे लोग ऐसन ऐसन बात बोलत है, चुड़िए लइके आयन है और कुछ लेवे के आयन ना है। अरे हम तो रहेन है देखे तना का। कहाँ जात है फुलगेनवा? तै कहाँ निकरी है? जब देखो कहूँ ऐनक लगाए लेबे, कहूँ टोपा लगाए लेबे, चल परबे। रही का कौनो काम धाम तो रहत ना करे धरे के, दिन भर घूमत रहत है हर वहर। हे चाची, हे चाची, ए कहाँ गएन कल्लू, कहाँ गएन? हम आए हैं कल्लू खेरे चाची, बताए देव कल्लू कहाँ गएन है? जात है दोनों जने भैंस लइके। वहीं कहूँ होए कलुआ दहिजरा पुतवा, वहीं कहूँ होए का हमरे लगा बा, जाओ देखो कहाँ बा। जल्दी से चाची लेके आई, ना तब आज दीपावली है, जानत हो सब जने दिया जलावे जाए लगबे, हम अकेले रह जाब वहीं। जल्दी से जाई, चराए के लेके आई जाई। हाँ तो जल्दी से जाओ लेके आओ, हाँ, ना तो देखत हो दिया जलावे के टाइम हो गया, तो हम लोग के तनी सज बज लेई। अरे जिज्जी चला जल्दी जल्दी, अब रहाई दे इतना बनाओ बनावे का, चलो सजो बजो, बहुत देर होत जिज्जी, बहुत देर। ये सिर्फ बनौते रहत हो, अब सब जने दिया जलावे लगिहैं। हे बहिनी चंपा, तो तैयार हो गया भाव, इतना रोटियां बनाई ले तू जाओ, हमरे लोग तैयार हो जाई बहिनी। ये तो तैयार होई के आए है, आओ बनाई ले, तो ज्यादा देर ना बा। हे देखा भैया, इनके सबके देख ला। ए का देख लिहिन तंची हम्मे, तो चंपा, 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 चंपा रट मचाए दिहिन। आओ कैल्या, आओ कैल्या। बताओ, अब इनके लोग के हम ये देखा थे रोटिये बनावे वाली। ऐसन बा भौजी, बनाए लेत, लेकिन अबहिन हम जात रहे कि कुछ काम करे। जानत हऊ, तनी तैयार उैयार ना भा है बहिन, देखा ना बार बान्हे ही ना लाली ओली लगाए ले भौजी, बहिन लाली ओलियो ना लगाए है, तो कैसे बनाई? भौजी, अब्बे आई थ लाली ओली लगाए के तब बनाए ले है, तनकी तैयार होई जाई हमहू। हमहू जानत हऊ, अब्बे सब जने चला जाबे, दिया जलावे, हम ऐसे रह जाबे, मो तो लोग के सथवा चलबे। जा बड़की अम्मा, दोनों जनी जा, हम बना लेत है रोटी, जा, जा। तोरे सबे जा, अब्बे देखा हम रोटी बनाए लेबे। कल्लू कानी कहाँ गएन, ना देखात हैं। अब्बे कल्लू आई जातेन, अब्बे दोनों जने बनाए ले जल्दी जल्दी। कल्लू चिमचा हऊ कल्लू के, बिना कल्लू के तोहार जीव ना लागत। कल्लू रहे बस, दिन रात कल्लू तोहरे साथे रहे। नाही चाची, एकरे नाते कहत रहे, कल्लू आवत जल्दी से कइया काट देतन, हम रोटिया बेल लेत। नहीं तो जानत हो बहुत देर, बहुत देर होइ जात है चाची, हम बेल ना पाइत अकेले, अकेले बेल ना पाइत, ढेर के तो लोग सान के धरे हो या। रहे देते हैं बेले ओले के, अब हम लोग आई बनाई जाई, पहले तैयार होके दिया सिया जलाए आई, रहे देते हैं, कुछ करे ओरे ना। जाना थिउ दखिनहा बहिनी, जाना थिउ। अरे बड़की जिज्जी कम चालाक ना है बड़की जिज्जी, इतना बड़े जने कुल कमा धमाए के लावत है, कुल धई लेत ही अकेले, और कहत ही बुढ़ऊ एका लाइन ओका। ए बुढ़ऊ लाहन बूढ़ा ताई, तो का होई गया, अपनो तो धई लेत ही कुल उनके भतार लावत कमाए कमाए। कौनो चीज केहू के देत हिन, पाए हो एको चीज बताओ। और आज चलाकी के मारा तबे निकर गई आगे। देखो कहे जिज्जी चलो सब जने तैयार होई, देखो कैसे चुप्पे चुप्पे आगे निकर के भाग लिहिन। अरे जनतू ना दखिनहा बहिनी, बहुत चालाक हइन, बहुत चालाक। अब गा हुइहैं ना, अब बूढ़ा के न देखिहैं, तब कुछ ना कुछ टकटोरिहैं। यही तो आई हुए हइन, कौनो चीज गा हइन निकारे अब। ई तो सही कहत हऊ जिज्जी, सही कहत हऊ, हइन तो बड़की जिज्जी यही मके। और देखो आज कुछ बूढ़ा खेरान रहे तब्बे हमरे लोग का लागे। ए बूढ़ा उनका डर के मारा ना कह पौतिन जिज्जी, जान तो मुँह के जोर हई और लतियाऊ देत हैं, उनका बूढ़ा डर के मारा ना बोल पौतिन। ए बुढ़ंचा खाली हमरे लोग का बोलत ही, हमरे लोग का। उहे तो बहिनी, उहे तो देख ला उहे। का बड़की भौजी चोरावे गहइन इन्हन बतियात हैं दोनों। जाई तनी घरा देखी त ना माई गहनवा हनवा ना चोराए ले बाबू लइके आ हैं। ए दोनों जनी देखो कैसे चुप्पे चुप्पे बतियात हैं, जाई देखी। जाना तो दखिनहा, सिर्फ जनते हो कि कहीं बूढ़ा कौनो चीज चोरावे जिज्जी। ए कहीं अपने लोग का ना बाकस वाकस खोल के कुछ निकारे लागे, ऐसन जिन जाने हो। अरे बहिनी, हम तो वहीं 5000 रुपया धरे हई, हमरे जने देहे रहेन हैं बहुत दिन से, और कहूँ बे देख न लें जिज्जी। अरे जिज्जी, हमहू धरे हई, हमहू। ये तो काने मके बहुत सुंदर बनवाए के ला रहेन है के, तो केहू के देखाए ना धइल है। अब कहूँ जो देख लेहिन जिज्जी, तो अब जान ल्या, लऊ लेइहें, बादे में कहबो करिहें, उनके मुँह के केहू थाया ना पाए। लेकिन जिज्जी, चला पहले तैयार होआ, दीपावली उपावली जलाई जाए, तब देखी जाए का भा। पहले यार दिया के बहार है, दिया चलो जलाओ। एहने दोनों के देखो कैसे चोरी चोरी बक्से में धरे हैं। एहने के देखो दोनों चोट्टनिन हैं, चोराए चोराए धरे हैं। अब एहने नक्को दाएं कहूँ रहत बाकस देखी थे, खोल के निकारी थे। ए जिज्जी, तू बहिन तैयार ना भइउ, हमरा सब तो जाने तो तैयार होइ गयो, दिया जलावे के टाइम होत हो। आ देखत तो बहिन पता ना का बाई खिया करत है खड़ी होई के। ए तोने दोनों जुनिये ना होत, बहुत लखत रहे इतनी देर से। कहे दोनों काव करे लागिन, जाई देख के आई तो, ना हम तो अब तक तैयारे होई गए होते। चलो, अब सब जने चला जइहें, त यहीं अपने सबे फंस जाबे। जिज्जी, चला, चला, चला जल्दी, बहुत देर होत बा जिज्जी। ए देखत हयो, सबके दिया जलाए लाग जिज्जी, जलाए वहीं अपने सबका 1 घंटा तैयार होत लागे। चलो तोहरे सब भौजी लोग, चलो जवन धरे हो तिजोरी में, अब्बे देखो निकारी थे। अब्बे जाई देखी माई के अगर कौनो चीज निकरा होए त आज नहीं मोटका के लगाई थे हम। कुछ तोहनन बतियावत त ना रहा है, वहीं कब से चंपवा खड़ी होई रही है, हम देखे ओका। आवत है, देखत है, तुहे खड़ी रही तो लोग के पीछे। अब हम देखत है, पता न तो लोग कौन सी बतियान होबे, सुनहु होए। नहीं मोर जिज्जी, नहीं का बतियाब, हमरे सब इहे कुल दिया हुआ वाली बात बतियात रहे, और का बतियाब। चलो जिज्जी, जल्दी जल्दी तैयार होई जाओ, हाँ। ए बहिनी, कहूँ चंपवा सुनिस तो ना हम बतियात रहे, काने मकई धरे है। अरे सुने होए तो आज जान ले, अब्बे रन बोल दे ना, कहूँ चोराई ले। अरे हमहू त कहेन 5000 रुपया धरे है, ये सुन लेहे होए ना, कि अब्बे हमरो रुपयवा पैसवा लई ले। उहे तो डरिये लागत बा। का भौजी लोग तो सब भुसभुसात हउ, अब का, जल्दी जल्दी चलबे हो ना। जिज्जी चला, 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 आई गे।